का बात बतइबो? डॉक्टर के ना बोलाओ अम्मा, कुछु नाहीं भय बाटे। धान बैठावे के है। हाँ, धान बैठावे के है। तो हेलो, कहाँ बहन बैठा है, बहनी कुल परा है। हमरे सब घरे में घुसरा रहत हैं, एको काम बिलगात है इन्हें सबका। कुल लड़को वैसे एको काम कइके राजी हइले नहीं। ए, इधर आओ, बाद में बतवाई। के हुए, मौसी हुए? हाँ। का कहा थी? कुछु ना कहते, सूट वूट पहन के कहाँ चल दिहा? कहूँ ना, बस ऐसे घूमे टहरे निकल लिहन भाई, का करी, सत्यार घरे बैठा रही तो मने नहीं खाली लागत। टहरबे करबा, खेतवा के बैठाई? खेतवा? हाँ, धान बैठावे के परा है। मने हमही धान बैठाई तो धान बैठी? तब के हम जाई बैठाई? ओ बड़का भौजी से कहा बैठवावे? सबे घर भर मिलके बैठवाओ, सबे रहत हो घर में। घर में रही थे अम्मा, लेकिन अगली बार हमरे सब अगुवाए के बैठावा गई रहा। अब मैं खेते मइहाँ गोड़ नाहीं रखिन रहा, असो वहीं जब जइहें खेते में गोड़ रखिहें तब हमरे बैठाई। तब टहरबे करबो, कुल ऐसे परा रहा, एको काम ना हुआए। हुए काम भाई, तो तहार गरज है, तू जाओ उन्हें कहाओ। उन्हें तो कहबे करबे, लेकिन कहूँ हिले के ना है, यहीं बैठा रहो, डोले ना यहाँ से, जब तक खेत बैठ ना जाई। कौनो दिक्कत ना है भाई, कह दियो अपने पतुआ से ना, बड़के कोसरी है, खाना बनावत ही, खाना के साथ साथ चाय बनाए के दे दिया करें, गरम कई के हमें दिया करें भाई, एक एक घंटा पहिया ना जाब कहूँ। खाली चाय पीबे घूम घूम के। तब का करी? जाओ, कहाँ बैठा न, कौनो दिक्कत ना है। अगर वो बैठी है तो हम बैठा। हे बड़का। का अम्मा? ई मटिया आज बराबर करबा? तब का करे, देखत हूँ गड़हा है। और धान वान बैठ जाए कि नाही? काहे ना बैठी धान वान? अपने आप ही बैठ जाए, कोई जात है खेते तक? जेका देखो, कोनो ईर घाट, कोनो वीर घाट, कोई नहीं खेते तक जात है। अरे छोटका छोटकनू नाई जाए सकत है बैठुआवे? कहे रहे। तब का कहे? छोटकनू कहे हैं। तो कहत कि बड़का भौजी से कहा, वही नहीं गई हैं बैठा। ए, काहे बड़का भौजी घर मा ही? पार्सलिया कहा नाई बैठा रखे, तो सभे बैठा। तब पार्सलिया नाई बैठा गए ना, तब के तो घर ही कराई लियो, के तो बाहर ही कराई लियो। तहरो बतिया सही है। मने घर मा यहाँ बनाए बनाए खाना धरी, सभे खाए पिए, माजी धोई, और बाहरे बाहरे के तो खाली करत रही काम। अच्छा ठीक है, झगड़ा बवाल ना करब, से में सभे मिलके बैठाए डारो खेत। हाँ, तो हमहू खेते चली तो धान बैठाए, उनहू सब चला बैठुआवे। हाँ, हाँ, घर के काम हाली हाली निपटाए के चलो खेत बैठवा। यही मेर कहूँ ना होई कि हम घर मा मरे जरी, घर मा करे कौनो जोरता नहीं, जे बाहरे करे तेकर जुअर गिनी रहे। घरहू करो, बहरे करो, कुल करो। हाँ, तो हम जैसे घर मा नाच नाच किहन ना, तैसे उनहू करें। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है? ठीक है। ठीक है, तब यहाँ आयु रहा बतावे। तब का बताई? तो हम यहाँ कुल पाटी वाटी था, हमें बतायु। हाँ, और हाँ, जाओ। हाली से का कुल बराबर कइ दियो, ताकि खेते में चलो सभे। खेते में जइहें तब्बे जाबे, नहीं तो खेत ओत बैठी बैठी ना बताए दी था। हाँ, हाँ, जइहें सभे। का भयो, तबीयत खराब है? तबीयत तो खराब है, एको काव सुनी था। काव सुनत ही? तब हमें से कच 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 हुअत बाटे। अरे कच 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 हुअत है, वो अम्मा बोलत रही, कहा रही कि जाओ धान बैठाओ। हम बताए दी? हाँ। धान बैठावे हम ना जाए पाई, हमार तबीयत खराब है। देखो, ऐसा है, तोहरे बोले के पहले हम अम्मा के यहाँ समझाए दिया है, और नखड़ा बनावे के जरूरत ना है भाई। तहार तबीयत खराब है, ओका हम जानित है, ठीक? तो नखड़ा कितना खराब दी? कह लियो। अब कहा था नखड़ा बनावे के जरूरत ना है, अब तबीयत खराब है तो खराब है। अरे तबीयत खराब है, मानित है हम, लेकिन अब हमसे ना बताओ कि हमार तबीयत खराब है, हम जानित है कि कितना खराब है। ठीक है? बड़का जइहें अब की धान बैठावे तो जाओ, नहीं तो अगले साल वो खाना बना रही, अब की हम घरे खाना बनाई, वो जाए बैठावे। यह बात वही पति अब तू आई गई हो। हाँ। हाँ, तो नखड़ा करे के जरूरत ना है कि हमार तबीयत खराब है। अम्मा से हम पहले बताए दिया है कि अगर बड़का खेते में यहाँ गोड़ रखिन, तब तो हम जाब बैठावे, अगर ना रखिन तो ना बैठावे जाब। हाँ, तो ठीक है, बताई दो इसे। अम्मा गई ही बतवाए बड़का से। हाँ, अब जस हुई तस बताइए, तब बाद में यह देखा जाई। अगर उनके सब तैयार हो जइहें, तब अपने चला जाई, और ना जइहें, तब ना जावा जाई। ठीक है, और का? हाँ। खाई पियो? खाए। चलो ठीक है, गई पूछे। ठीक है, और का, उन्हें बताई दियो इसे, जैसे बताए ना। तोहरे बताए पहले हम बताए दिया है। तब ठीक करे हो। हाँ? हाँ। जाइत है, तब देखी तो कि काव पूछिन, काव ना आए। हाँ, ठीक है, जाओ। अरे, कहाँ गए हो? अरे राम हो, बड़ा गर्मी है। का हो गया? जाओ फट दे खाना लाओ तो खाई, बहुत तेज भूख लाग है। भूख लाग है? हाँ। ठीक है, और खाना लाई थे, चलो खाए वाई लियो। हाँ। लेकिन एक बात ही सुन ली। कवन बात सुन ली भाई? बहरे से काम करके आओ, बस तोहार एक बात सुन लियो। अरे, कौनो झगड़ा लड़ाई वाला बात नाई, ठीक? तब कवन बात हो, बताओ। छोटका नो। हाँ। और छोटका जब तक खेते में ना जइहैं, हाँ, जब तक धान बैठावे जाब ना। का होई गवा? का नाई होई गर, अम्मा गई रही। हाँ। तो वह बड़बड़ात रही, तो हम कहन कि जब जइहैं दोनों जने तब जाबे बैठावे, नहीं तो ना जाबे। तब जइहैं काहे ना भाई? और हम सुनी थन कहत हैं कि पार्सलिया हम गए ना बैठावे, तो घर ही रहत रही, समझ जाए बैठावे। ई कवन बात हुई? पार्सलिया तू पूरा घर के काम करत रही भाई, बनाए खवावत रही, आवत रही घरे, आराम से बैठ के खात रही, चौका बर्तन करत रही, दर दुआरा देखत रही, तो भाई या तो मैं कह दे कि हाँ हम इतना कुल करब। हाँ, सही बात है। तो कुछ करे रजिया नहीं तो हम ऐसे खेत में ना जाबे। एक बार हम कही तो तुम्हें कि कान खोल के सुन लियो, कहो ना फिर बाद में कुछ। काहे परेशान हो भाई? ये मेर थोड़ी होत है काम। अम्मा से हम बतवा लेबे ना, ऐसे थोड़ी होत है। जब वो करिहैं तब तो करो, ना करिहैं तो ना करो। हाँ, ठीक है। हाँ। खनवा ही खाबो कि चलियो अंदरवा? तुम चलो निकालो, हम आई थे, ठीक है? तब भर गर्मी लाग है, हवा खा ली। आओ जल्दी। हाँ, ठीक है, चलो। ए, का हो? अम्मा हमार फोन करे रही। का कहत रही? करे आओ, धान बैठवाई जाओ। धान बैठवाई जाओ? हाँ। मने अपने नाई बैठा है भाई, एक बार नाई खेते में गाड़ा गा है। अगर हम गोड़ उठाए के ले चली ससुराल तुमका धान बैठवावे, तो अम्मा हमरे का करिहैं? गटई दबाए दे हमार, हम टे होई जाब, ठीक है? तब तू हियाँ बैठाओ, हमें भेज दियो। हम यहाँ बैठे, तुका भेज दी? हाँ। अरे रहाई दियो दादा, रहाई दियो। हमार जान ना इतना गारे हम यहाँ पर आए कि हम तुका भेज दी, ठीक है? भैया। का अम्मा? बड़का कहा थे जाए के बैठावे के हैं। हाँ। और घरा भर मिलके बैठा डाल। तैयार हुई गई? हाँ, तैयार। सुनो। तब ठीक है, और का, वो बैठावे चलिहैं तो हमहूँ जाबे। तब यही लगवे से हम तो कहते चलो। खेत में जाए तो पहले गोड़ रखे, पीछे से हमहूँ आइत है। आगे पीछे वाला कौन बात है, सब संगरिया जाते हो नहीं सब है। अरे ओका कहे मतलब ये है कि तब के जैसे कहे मतलब ये है कहियो रहा, हाँ, कि बड़का तैयार ही, तू चलो खेते में यहाँ। अब वो खेते में काहे बांध गाड़ दी, अब वह घरे खाना बनावे लागी, नहीं से धीरे धीरे चलो आई थे, चलो आई थे, पूरा खेत बैठ गा। नहीं तो बड़का पूरा काम खत्म किए हैं, घर के खाली खेत हो जाए, तैयार हम सब है। तब ठीक है, और का? बदनाम कौन? जब खाए के होए तो का, खाए पी ले, तब चल, और का? ना, हम खाना वाना ना खाब। हाँ। जाए थे हम घर में। अब कौनो बहाना ना करे अब। अरे, अब कौन बहाना है अम्मा? कौन पता, नवा नवा एक ठो बात अलग सुनावे लागत है। कौनो बात ना सुनावे के, बात का सुनावे के है? भाई, वो अपने देखो, देखो, वो अपने मेहरारू तरफ से बोलत है, जहाँ गलत रहत है, तो हम अपने मेहरारू तरफ से बोली थी, जहाँ गलत रहत है, एमन बुराई का है? रहिन में है तो पंचायतिया करक जाना था तोहरे सब है। जा रे घर में ते जा, दोबारा खाए ले खाना। अपने भले ना घर में है, अपने घर कमाम तो से हिसका हिसकी लाग रहत है। दोबारा खनवा खाए लियो, नहीं बड़की खनवा खाए लियो, खेतवा में यहाँ जाई आराम से बैठाई और तू भुखाई जाबो। लागत है मनो कि अनेक काम करे जाए है। नहीं, मेहरारू हमार थोड़े सुकुवार ही ना। तू तो नहीं सुकुवार हो, सुकुवार तोहरे बनाए हो। बैठबे ना करब हम। दिमाग खराब। चिल्लाबो तू ऐसे। ए। का भैया? कहाँ जात? कहूँ ना जाई थे, ऐसे घूमे टहरी थे भाई, काम धंधा है ये ना है कुछ। हाँ, काम धंधा ना है, घर में महाभारत ठनवाए दो, ओकरे बाद काम धंधा ना है। का महाभारत ठनवाए दिहन, तू बताई दो अम्मा। कवन ईर्खा पर संताप चलत है भैया कि जब बड़का बैठावे जइहें तब हम बैठावे जाब? हाँ, तो बिल्कुल सही बात है भाई, जब बड़का बैठावे जइहें तो छोटका बैठावे जइहें। काहे, कौन हिसका पर संताप है? देखो, ऐसा है कि बड़वार आदमी के देख के, हाँ, तब्बे छोटवार आदमी करत है। तब यह चीजिया घरम तो करे के चाही, भौजाई तोहरे बनावत खवावत ही, तोहरे मेहरुओ के तो करे के चाही। अब जवन करे लायक रहत है, जवन करत ही। का करत ही? खटिया पोल के सोवे लायक ही? हाँ, लियो, खटिया पोल के सोओ तो नहीं, ज्यादा परपंच ना बताओ। हम कब्बो का अगर वहाँ खाना बना थरिया माजत एक ठो नाहीं देखेन। अब तू कब्बो नाहीं देखेन। घर में रहा तो तू हमेशा? नाहीं, हम घर में नाहीं रहते भाई, हम कहाँ रहे थे घर में? तो थरिया नाहीं माजत ही, वो वैसे खाई लियत हो। अच्छा, माज का हमार मेहरुआ हमरन समनवा दिया थी? तब तहार मेहररुआ तुहका दिया थी, जब खाना बनाए के धई जात है, तहार मेहरारू खुदई खाना बनावत ही। हाँ। सबे 10 बजे खाई लियत है, तू 1 बजे खात हो, तो 1 बजे भर के तुहका गोरी की थरिया माज के दिए, तब तू खाना खाबो। काहे, यका नाई फर्ज बने के चाही? के लावत है बहरवा से कमाए के? हम ही तो लाइत है। ए, कमाए के लावत हो तो कहूँ एहसान नाई करत हो, हमहू कुछ करीत है। का करत हो? का करत हो? जौन हम्मे करे लायक है, जौन करीत है। तू का करे लायक का चीज है और तू का करत हो भैया? तू बस यह काम नाय है, घूमे जात रहन, तो घूमे कौन काम होए? सबसे पहली बात ये का जान लियो, अगर ईर्खा और परसंताप मेहरारून मा होई तो हमरे तोहरे में होई। तो कौन इसका परसंताप हुई? पिछले साल हम पूरा मेढ़ बांधे ना चौतरफा। हाँ तो? असो तू बांधो भैया। हम ना बांध पाए भैया। काहे ना बांध पाइबो भैया? ईर्खा परसंताप करत हो तो बांधो, चलो। धान वैसे बैठा जाई। तो चलो आधा बांधो तू, आधा हमहू बांधी था। आधा का, तब की हम तुसे कहना कि आधा बांधो। तो तब की के बात नाई रहा, अब की के बात है। तब की मेहरारू हमार अकेले धान बैठाए रहे, तोरे सब गए गोड़ रखे। काहे ना रखे? 20,000 के दवाई करवान, तब वो ठिकान ही बीमार हुई गई रही, ठीक है? पैसवा कहाँ लाए रहा? पैसवा तो हम ही दिहन ना। दौरन हम ना। तो दौरे का यार, मेहरारू अपना नाई कर सकत हो। करबो तो करे के परी। ठीक है, चलो तू खेते में यहाँ, ओकरे बाद में हम मेड़ आधा बांधो, आधा हम बांधित, बढ़ के काबिल बनाओ। इतना पानी भर गया दादा बरसा। हे भाभी। का भैया? खाना दे दियो। खाना दे दी? हाँ। ये बताई दो भैया। का? वस तो पटीदारी खिसका हुअत है। कहाँ हिसका पटीदारी? वो हुअत है हिसका, हम जानी था ना, तोहार भैया मना कइ दिहिन ही। का मना कइ दिहिन? कि आधा काम तो करो तो आधा काम वही करे। हाँ, तो काम मा हिसका पटीदारी करो, खाना मा यहाँ के हिसका पटीदारी करत है भाई, खाना दे दियो। सुनो, खाना पानी हम कुछ न जाब दिए। कहाँ ही तहरे छोटका? सोवत ही। हाँ, तो सोवे ना, कह दो चले वहाँ खाना निकाले। ई कौन बात है भाभी? मने तू खाना बनाए तो खाना खवाइबो नाय? देखो, हाथ नाय खाली हम, पानी भर गए है, बरसा है, कुल बहारी थन। अब आराम से सोवत ही, जाओ उन्हें जगाई दो, खाना निकाल दे। नाही, खाना दियो, ई कौन बात होत तहार? तब खड़ा रहो, हम खाना निकाले ना जाबे, हम काम करी थन। अब खाना से हिसका पटीदारी होई? तब जब छोट होई के वह हिसका कह सकत हिन, तो हम बड़ी होई के नहीं कह सकी थन? चलो ठीक है, तू खाना ना देबो तो का हमरे क्यों हइये ना है? हाँ, तब जाओ मांग लियो। हाँ, अपने मेहरारू से मांगब। हम कब कहन कि तहरे कोई ना आए हैं? हाँ, तब बे तो उतना उतरत हो। ए, ओए। का हुए, जैसे तनी भर सोई था, तैसे आए के जगाई दे। तू सोतो बहुत ही दादा। का भवा? तोरे सोवे से तो हम कचान जाई थे। भूख लाग है, बड़की भाभी खाना नाई दिया थी। तब जाओ अपने निकाल के खाई लो, हमार तबीयत खराब है भाई, हम ना उठ पाई। तो हम निकाल के खाई पाई? खाई लो निकाल के, कौन है? हाँ। एक बात बताई दी? का? धान बैठावे हम ना जाए पाई। ई काहे? मैं हमार गोड़ वोड़ इतना पिरात है कि का बताई। अरे बैठावे पहलन पिराए लाग, सबके बैठावे के बाद पिरात है, तहार पहलन पिराए लाग। पिरात है बच्चल, हम ना जाए वाए पाई बक्की। हाँ। हाँ। तब का करी? जाओ तू हमार संती बैठाए और का। उनके दुई जने जइहें, हम अकेले जाब तो बेमनिया बिल्कुल। तब का करी, हम नाई जाए पाई। माने चलो ठीक, का भवा? कही था कि पूरा देहिया पिरात है। हाँ। चलो ठीक। बैठाया है बस और पिराए लागी। चलो ठीक है, हम बतवाई थे, हम बस बतवाब ना, जब तबीयत खराब है तब का भाई, ठीक है, तबीयत ठीक है, जो जाए करे। हाँ ठीक है, जा बतवाई लियो। हम जाब साथे और का? हाँ ठीक है। लेट जाओ, हम निकाल के खाए लेते हैं। ठीक। यह देखो, इन्हें दोनों जन का दहिजरे पूतन का कही थे कि घास छोल डार, लेकिन नाहीं छोलत हैं। इन्हें सब का कहूँ लेटे के है यहाँ, लेटे के तो हमें है। अबे खटिया पर सांप जानवर चढ़ जाए तो काट ले, मर जाए। अपना तो दोनों जने मेहरारू लिए परा रहत है घर मा, यह तो चाहत है सभे कि मर जाई हम। बहुत जियरा जा रहे हैं। के का जियरा जा रहे हैं अम्मा? हमरे और के का? के जा रहे, के जा रहे? तोहरे सबे, तोहरे लोगे और के। मने हम का करे तहार जियरा जा रहे हैं दादा? ई ना बिलगात है तुम्हें सबका? हाँ तो घास लाग है भाई, जब कही थे तू का कि एक ठो पड़िया ले आओ, मुहारे पे यहाँ ठोक दिया जाई, ई घास अपने चर के खत्म कर दिया करी पड़िया। दुआरी अब क्या वल्ला था? हमें तो वल्ली था, तोहरे लोगे चाहत हो कि सांप गोंजर काट ले मर जाई, हम ना रही घरम। नाही अम्मा, तू इतना जल्दी ना मरबो, बहुत पापिन ही हूँ। ई का कहा था रे दहिजर पूत, यह कहबे? अरे तो सही तो कही थे, कहूँ गलत कही थे? उल्टा पुल्टा ना कहा करो, यह चाहत हो कि मर जाई हम? नाही अम्मा, जिंदा रहबो तू, परेशान ना हो। ई सब कब सफाई जाई? कहिया सफाईबो? तो अब एका सफाई दिया और का बताई, जैसे तहार बात आई गए, तो एमन हिसका पटीदारी ना करब, हम संझक सफाई दे, परेशान ना हो। दुनिया भर सांप गोंजर चाहे बैठा होए, हम ई कुल तोहे सबका नाई बिलगात है। अरे कहाँ मोहरवा सांप आए जइहें, तू रोज संझवा और सुबेरवा चिल्लावे करत हो, तहार आवाजिया सुन के भाग जात होइहें। काट ले मर जाए तब जान पइबो कि हाँ सांप गोंजर यहाँ रहत है कि नहीं। कहें कि तू पापी हो, ना मरबो। अबे मरबे करबे, ज्यादा दिमागवा खराब करबो तो। चिल्लावा करत ही, हरदम दिमाग खराब किया रहत ही। काव कह के आइस रे धीजर पूत, काव कह के आइस? का अम्मा? ऐंठ दी पकड़ के कनवा तहार ऐंठ दी? ना। का कह के आइस, बता पहले हमें। पिरात है अम्मा, छोड़। अब बोलबे उल्टा? नाही ना। हाँ तो ना बोले, मने ठाए ठाए बजाई कनवा निचवा। अब तू अलग बोलत रहिउ, अब उतना बोल दिहन तो तुम्हरे ऊपर गुस्सा आइ गई। भला शांत तो होइ गई, अब चिल्लावा करती हो। होशियार रहा तो नाई कहे कि अगर सफावे कहीं है। अरे ठीक है, हे अम्मा। हाँ, कहो। मेहररुआ हमार कहा थी ना कि तबीयत खराब है, देहिया पर टूटत पिरात है, एका कुल हम नाई जानित हैं। वो कहते हम ना जाए पाए बैठावे। एका कुल हम नाई जान, तहरे मेहररुआ तो हिसका किहिस रहा। अब हिसका का किहिस रहा, अगले बरिया वो किहिस रहा। तब वही बतिया बताइस कि अब से हम ना जाब करे, अगर उनके दोनों प्राणी जइहें तब जाब, नहीं तो ना जाब। तो ओके तबीयत खराब है, तब का करी? अब एका कुल हम नाई जाने, बड़कने से कह के देखब, अगर मान जाई तो ठीक है, नहीं हम नाई जानी थे, तुम सबका करे के है। बड़के भैया से ना पलझुआओ, हमके संतिया चलब, कोनो दिक्कत ना है, वो सब कम ना बैठाई था। बैठावत कम ना, तहरे मेहररुआ तो हिसकाबाजी करत ही, तो हम का करी? अरे अब कहा के मतलब देखो, अगली बार वो अकेले पर गए रही, तो मेहनतिया किहिस। तो मेहनतिया के तो अब के बीमार रहे, चाहे जौन रहे, चलें खेते तक। बहुत नखरा आवत है ना इनके, बहुत मुहात है मेहररुआ के अपने। मेहररुआ वाली गावत है तय। तब मने कौनो गलत करी थे? गलत तो कर दे। बाबा ऐसे चिल्लावा के निचवा बजाए, ठाए ठाए बजते सुधर जाबे। उ दिना याद है अम्मा, भूल गई हो? बाबा खटिवा पे यहाँ परा जब कहरत रहे, तबियतवा उनके खराब रहा। कहत रहे, "हे भैया, चलो दवाई ले आओ।" तब तू बप्पा कहिया नाई जाए देत रही मेडिकलवा पे यहाँ। हाँ, कि हम तुका दवाई लावे जरूरत नाई है। तब हमरो हिसका करबे ते? मतलब तू अगवा जौन की हुई, वो पिछवा करी थे। एका कुल हम नाई जानित है, हिसका तोरे लोगे की हो, तो जाए के परी खेते तक बस, और हम कुछ नाई जानित है। जा बड़के भैया से कहाओ। कहीं कहीं देखब जाई तो जाई, नहीं जाए के परी थे, सबका बताए दी थे। भैया, रुका था। का होइ गया? ये कहत रहे, छोटका के तबीयत खराब है। हाँ तो? तो चलो बीवा कटाई धनवा बैठवाए लियो। तोहरे अखिया में यहाँ फूटा पड़ा है अम्मा। का भा? आय? का भा? हर चीज में जब परसन ताप करत ही तो अब तबीयत खराब होइ गए? आय? ये सब होए नौटंकी। भैया, हाँ, नौटंकी हुआ। तबीयतवा खराब है। तू देखियो, तू चक्कर आयो, एको खुराक दवाई लाके दियो? दवाइया लाइस रहा भैया। क्या लावा रहा? वो 1-1 रुपया के मरत हैं, जब 1 रुपया हमसे नाहीं मांगिन, तब दवाइया कहाँ लेके आए? पैसा हम रखे रहे, नहीं दिहन है। तुहूँ खूब कलाबाज हो अम्मा। तब भैया का ये बताओ अम्मा, उनके नैहरे धान बैठावे के रहा, वो तैयार होइ गई। ठीक है? हाँ। उनके भाई गलती से हमरे लगे लगाए दिस फोन। कहिस, "जीजा हो, बहनिया के यहाँ हमरे भेज दियो।" तो हम कहेन कि भैया हमरे यहाँ धान बैठावे का है और बहनिया तोहरे जाए ना पाई। तो कहेन कि हमार बहनिया कहिस कि हाँ तू आओ, हम चलित है, हम धनवा बैठवाई। तब वो ठीक रही। वो ठीक रही, अब ना तोहरे से भैया खेतवा तक चलो, जब ठिकाई तब वह आई। वो ना ठिकाई अम्मा, वो नौटंकी हुए का मतलब। नौटंकी ना है भैया, दवाइया दिया गया है और आराम आई तब वह आई खेतवा तक। एक बात बताई दी अम्मा, धान बैठे चाहे पूरा खेत वैसे परती परा रहा, मेहरारू हमार अकेल गोड़ ना रखी खेते में। भैया, अब तुहूँ परसन ताप कर हाँ, करब भाई, परसन ताप करब। मने दोनों प्राणी हर बार खाली अपन सत्यारे, एक जने वो ले लिए मोटरसाइकिल और घूमे, और ओकरे बाद में यहाँ हमरे चली काम करे। बताओ, मैं आने के बैठावे खातना रिसिया था। हम कुछ ना जानी, जब सबे जइहें खेतन तो हमार मेहरारू हम जाबे ना, ना जाबे, ठीक है? हम खाना पानी सबका बंद कर देब, हाँ, सामान ना जाबा। हम खरीद के लाई थे सामान, तू लेके आवत ही, हम कमा के लेके आई थे, हाँ, ना रहाई देबे, ठीक है? ज्यादा नौटंकी ना बात हमसे, नहीं दुई थपरा लगाई कनवा के जरिए, ठीक है? का बताई, इतना गर्मी लागत है कि का बताई, जान निकला जात है हमार। और लाइट वाइट तो हैया परे खराब होइ गया है। हाँ। हाँको यार, हाँको। कहाँ रहे? कहाँ रहन? काम में गन हा और कहाँ रहे? भुलाए गए ना, यादे नहीं रहे। मूड ना सनका, ओकर पहले मूड सनका। का होई गए? एक बात सुन लियो हमार कान खोल कर। का? अम्मा हमसे मिली ना, धान बैठावे जाए, कहत रही ओकर तबीयत खराब है, छोटकी के। तबीयत खराब है? हाँ, तो सुनो, अगर वही खेते में ना जाए तो तुहका ना जाए का। हम तो भाई मिनहा कह दिया ना, हम कह दिया ना कि हमार मेहरारू ना जाए अगर वही ना जाए तो। और मन है ना, जैसे गाँव गड़ी चार आदमी देखिहैं तो कहें तोहार मेहरुआ ठीक ही भाई, ओका तो जाए के चाहत रहा। तो एक काम करो, जब अइहैं तो तुहू नौटंकी बना ली, तुहू कह दो हम बीमार हैं। उनसे कम कला हमरे नाई है। हाँ, तो बताई दो, कह दो हमार गोड़वा ही ना उठत। हाँ। कह देबे कि एक बैगवा झुनझुनी चढ़ा है। हाँ। और झुनझुनाता यहाँ तक के चढ़ा है, लेकिन गोड़वा काम नहीं करा। हाँ, और ओकरे बाद में उनके समन में हम तुका लेके चलब दवाई के यहाँ। बस सब काम फुर्सत। ठीक है, ये बहुत तरफदारी करत ही उनका दोनों परनियन के, ठीक है। हम कमाए के लाई खवाई, हम हर चीज करी भाई, हमार कौनो माने मतलब है ये ना, हम कुल सब तैयार बैठ के खात हैं, उनके तरफदारी है बतवा। तो करी है तरफदारी, कौनो लायक तो है ना ये दोनों जने, यही से। करे दो, कौनो बात ना है, ठीक है। ये बताओ, फनवा क्या रे, लाइटिया कब खराब हुआ? अरे, हो गया घंटा खराब है। बनवेबो न करब अबकी। पूरे घर के तो गवा है ना? ऐसा रहाई दियो, हाँ, सबके घर में गवा। हाँ, तब ठीक है, अबकी कुछ ना होई। जा पानी लेके आओ तो। कुछ ना होई, अबकी वही बनवावे, देखी था कि सत्यार घूमत है तो कहाँ से कुल काम होत। ज्यादा कचवइहैं तो एक किनारे वह अपन बनइहैं खइहैं, एक किनारे हम बनाई खा। दुल्हनिया, है दुल्हन, उठाओ तो, आराम है? कहाँ आराम बा अम्मा? ना भैया, दवाइया लाई से खाए रहा? खाए रहन, वही दवाइया से आराम नाई भवा। तब आओ ना यार, दूसर दवाई दिखाई के। कहत रहे कि हमरे लगा पैसवे ना है, अम्मा कहूँ गा ही, अब्बे आवे तब पैसे से मांगी। गाँव के ना पैसा के जुगाड़ बा, ना चाहे से लेके आए हैं 500 रुपया। और हेलो, भैया कह दो दवाई ले आई। ठीक है। हाँ। तब धान बैठाओ का अम्मा? भैया से कहे ना, बड़का भैया से। तब वो कहते ही नहीं है। तब तू जा बड़का से बतुआओ, कह दो उनके तबीयत खराब है तो नहीं बैठाई लिए। कहा था कि इसका पटीदारी करत है, तब जाए बैठावे जाइए, तो जाए नहीं ना जाए। बहुत दिमाग खराब कर दी, बहुत चिल्लात रहा। देखो अम्मा, तब की हम बैठाए लिए, कुछ नहीं कहे रहे हैं। तब की ना तर तबीयत ठीक है तो कह दे बैठवाए लिए, बैठाए लिए सब मिलके। तब जाई बड़का से कही? हाँ, जा बड़का से कहा, बुखार उखार बहुत तेज बा अम्मा हमरे। अच्छा ठीक है, तू आराम करो, जाए हम बड़का से कह के देखी। हाँ, अब आवत है तो दवाई हम मंगाई दी था। ठीक है। फैलाए दी, झुराई जा, तनी तनी वदे है। हे बड़का। आय अम्मा। का कहत हू, धनवा बैठवइबो कि नाही? परा रहे ऐसे। हे अम्मा, काव कही, हमार पेटवा बहुत कस के पिरात है। बस। आज सिबेरवा से बहुत ज्यादा दर्द है, हम यह कैसे हाल है हमरे घरा में है। केहू नखरा? नखरा नाय करे है अम्मा, देखो कितना कस के पेटवा वेटवा पिरात है। अभी तबे न देखने नीके नीक वल्ली रहे, उतना घर पेट पिराए लाग। अरे वो हमें नीक नीक देखा नहीं, कमा परा रहते तो हमसे देख ना जाता, अब कपड़ा है ना पसारे। का करे, दर्दियो है निकल करा करी था। तब खेत ओत ना बैठाई जाए, हमें ई बताओ। अब हम भैया कुछ कहवे ना पाइब। जाओ छोटका कह दियो कि कई डारे हैं, हमरे दर्द बहुत ज्यादा है। हम तो तोहे सबका कह कह के गेन कचाए, जियरा गाहे हमार जर, अब हम केहू से ना कहबे, होइगा दिमाग बहुत खराब। अब बैठाई जाए चाहे ना बैठाई जाए, का कुल हम नहीं जानित है। अब जानो चाहे ना जानो, हम ना बैठाई जी तो का खाबो सब है? जौन सभे खाई, जौन हमहू खाई लेब। अब मने इतना कस के पेट पिरात है, का नाई देखात है। तब देखी धान वाला कितना खरीद के लइबो, तब खाबो, ना बैठाओ। हाँ, जौन सभे खाबो, तौन हमहू खाई लेब। हाँ, तो फिर ठीक है, जाई मारे। गई, नीक नौटंकी किहन। अब इन्हें ऐसे चूतिया बनाए, तब्बे जान पइहैं, बहुत काम करवावत ही हमसे। चलित है घरे, बढ़िया से खाइत पीत हैं। ए छोटका। का हुए? का तू अम्मा कहे सिखाए पढ़ाई भेज देत हियो? हम्मे कौन जरूरी है सिखावा पढ़ावे के? कहा थी का बोला जाए बड़का काम करें, हमार तबीयत खराब है। तो तबीयत खराब है तो कहित है। तो तुमसे अगर काम ना होते तो अल्ले बैठी रहा करो, लेकिन हमें बीच में ना लावा करो। हम्मे कौनो जरूरी नहीं तुका बीच में लावे, ठीक है? तब कैसे कह दिया थी कि छोटकी कहत रही? वो बहुत कहा करत ही, हमें कौन जरूरी है कहे के? हाँ, तो हमें ना कहा करो कौनो चीज। अच्छा जाओ, हमसे परपंच ना करो, हमार तबीयत खराब है, ठीक है? जाए को तो जाओ, ना जाए को तो ना जाओ। का कहती, तबीयत खराब है? हाँ, तबीयत खराब है। हमें तो नाहीं लागत है कि तोहार तबीयत खराब है, तू नौटंकी किहे हो। हम्में कौनो जरूरी ना है नौटंकी करे, ठीक है? तू करत होबू तब जानत होबू। हम्में तो सभे देखत है कि काम धंधा दौड़ दौड़ के करा करत है। तुम्हें कोई नहीं देखा है कि का करिउ तू। इतना काम काजी हो तू, पूरा घर से बाहर तक धान बैठावे खेतवा, बड़का जइहें करे खेती तब्बे जाबे करे। अब बड़का नामे लिख गवा है, कुल लिख दिए हमरे नाम। अगले सलिया हम बैठाए रहन तब तो नाई कहे रहे कि हाँ, अगले सलिया तू लाख बैठाए रहा, घर कमवा के करत रहा, हम ही तो करत रहे। बहुत करत रहे हो तो। तब और का, घर का पूरा काम आई जाओ दादा, बाहरे जब आवत रहे कई का, तब बढ़िया चावल बैठ के खाई लेत रही हो। चुपाई मार के जाओ, हमसे झगड़ा लड़ाई ना करो, हाँ, तो आज के बाद हम सुनी ना कि हमार बुराई उनसे की ही, नहीं जान लियो के। अरे जाओ, हाँ। मटकाओ अपने आदमी का आगे, हमसे ना मटकाओ ज्यादा। ए। का? अरे सोइबे करबो? अरे यार, तनी भर लेट जाओ, बस तोहरन का मूड़ पिराए लागत। बताई दे? हाँ। अम्मा तहरे गई रही हमरे लगा। हाँ। तो उन्हें खूब बढ़िया चूतिया बनाए ना आज। अरे मने बताए ले गयो कि हाँ, हमार तबीयत खराब है। तुरंत पेटा उटा पकड़ लेन, हम कहा पेट में दर्द है, हम ना कइ पइबे कुछ। बस ठीक, यह हम चाहत रहन भाई। तब का कहिन? तब का कहिन, कहती हम ना जानते कुछ, चलो करो काम, हम कर हम ना जाबे, तो कहिन का खाई लेबो? हम कहन जौन सभे खाई हुआ है, हमहू खाई लेबे। बस, बस, यह ठीक है। देखी तो के काम करत है, के नाय करत है, ना करी है तो परती पर आ रही वैसे, कौनो दिक्कत ना है। अब मने छोटकनो का, छोटका का बहुत इज्जत करत है। करे दी। और उनके सबके नजर में यहाँ हम सब खुइया हैं। अरे ठीक है, कौनो बात ना है। अब लेके आए 1 रुपया जब ना देबे ना, तब पता चली। अब यही मेर करियो। हाँ, काहे से कि तू अखे ही करत ही अम्मा तहरी, ठीक है? तू परेशान ना हो भाई, ठीक है, हम अपने हिसाब से सब चीज एडजस्ट कर लेबे। बस तू खाली जौन बतान है उतना ध्यान रखो। हाँ, वहीं जइहे तब जाओ, ना जइहे तो ना जाओ। ठीक है, और का? हाँ। बताई दी? हाँ। गरम गरम चाय बनाए हैं, चलो पी लियो। चलो भाई, चलो निकालो फट दे, चलो। छान वान के धई के तब हम आए हैं तारे लगे। ठीक है, चलो। चलो आओ। चलो आओ। का रे खदेरुआ? का अम्मा? ते कौन मेर दवाई करावत है जौन ठीक आते है नाई, इतना इतना रुपया दे डारेन तुहैं। अब देखो अम्मा, दवइया हम लेके आई थे। आए, बाकी अब वो टाइम से खात पियत ही दवइया। अब नाई ठिकात ही तो का बतावा जाए। अतना पैसा तुम्हें बाबूलाल के चोरी हम दिहन है। कितना पैसा दियो? 3-4 हजार दियो है। 6000 दे चुके हैं। तब तर तबीयत खराब होते तो पैसा नाई देखा जात है अम्मा। अरे भैया, तब अतना अतना रुपया लगावतो है, ठिकातो नाहीं, कवन बीमारी ऐसन पकड़े है कि पैसो हमार खर्चा होत है, आरामो नाहीं आवत है। अब पता ना है अम्मा, पता ना है काव लाग लीन है, तबीयतवा के आराम ना होत है। ए अम्मा। हाँ भैया। पैसा लाओ। तोहरो कमी रहा? हमरो कमी रहा। हाँ। अब भाई, ई बताओ, जहाँ हम काम कर रहे हैं, अब की पैसा ना दी सी अब। कहा थे अगले महीने में देब। तो भाई, मेहरारू के हमरे तबीयत खराब है, दवाई तो लावे परी ना, तो पैसा दियो। आखिर में है तुहे सबका कवन बीमारी पकड़े तोहरे मेहरारून के कि तबीयत नाहीं ठिकात है? अरे भाई, दवाई लाई थे, नाहीं ठिकात तो का करी? नाहीं ठिकात है। हाँ, पैसा दियो। पैसा तो नाहीं है हमरे लगे, कहाँ से हम जाई आने पैसा? कहाँ से जाओ आने? ई बताओ, तुहका हर महीना हम 5000, 7000, 8000 रुपया दीत है, जौन कुल कहाँ चला गो? और उ मान लो उ नाई है, गन्ना में के पैसा दियो। गन्ना में के पैसा ने खदेरू दे दे, हम दवाई कराए डाले। तो खदेरू दे दियो, हमहू दियो भाई। तब हइये ना भैया, तब कहाँ से दे दी? हम दुनियादारी ना जानित है। इन्हें दियो, हमहू दियो। हम पैसा ना देब, केकर तबीयत ना सही है, तोरे दुल्हन मेहरारू का हमरे, हाँ। ना सही है। हाँ। तहार बप्पा बंगाली डॉक्टर के नंबर दिहिन ही हम्मे। हाँ। अब फोन लगाई थे, सुई दवाई हमरे सामने हुई। अच्छा। हाँ। ठीक है, तो भाई तोरे सामने हो, कौन दिक्कत है? कौन दिक्कत है? ये जाने कौन भर तोरे दवाई कराओ तो जन नहीं ठिकात ही। देख देख के हमार दिमाग खराब हो जाता, हम बीमार हो गए तुम सबका देख देख तो के। बीमार हो जाबो। अरे, बीमार हो जाबो। देखो अम्मा, ऐसा है कि जब कुल ठिकाए जी है तब धनवा बैठई है। हाँ, हाँ, तो धनवा परा ना रही। ग्लूकोज चढ़ाई है, जौन तकलीफ हुई, जौन दर्द दवाई होबे करी, हमरा सामने हुई। हाँ, तो ठीक है। सही बात है। ठिकाबे हुई है तो बीमार हो जाए, जौन मरा करे चाल चलत हो, तो हम नहीं जानित है। हाँ, ठीक है दादा, कौनो दिक्कत ना है, पैसवा हमरे है ना, डॉक्टर आवे चाहे डॉक्टराइन आवे, पैसवा तो ही दे। हाँ, हाँ, पैसा हम दे देब, जौन लागे हम लगाई देब, लेकिन हमरा सामने सुई दवाई हुई का बताई दे। अब का करी, लाई खड़ियाई दी मेहरुआ की ही कि कोचवा सुई, डॉक्टर का आवे दियो। कोचवा करी है सुई, आवत है डॉक्टर, फोन लगाई बुलाई थे। लगाओ अम्मा, बुलाए ले घरे, तब कौन दिक्कत है? हेलो, हाँ डॉक्टर साहब, तनी बा हमरे घरा चला आओ तो। पतोहियन के हमरे तबियत नाहीं सही है, उतना उतना दवाई कराए डारेन, तबियतो नाहीं ठिकात है इनके सबके। ठीक है, तब और का, रखित है। आवत है का? आधा घंटा लग जी कहीं। चलो ठीक है, ठीक। हाँ, अपने मेहरारू से हम बताई दी। तब जाती ना बताई दे कि मुड़वे हमरे बैठा रहबो। अब डॉक्टर आवत तो है, फोन कइ दिहन है। चिल्लात ही भड़क एक एक जने जियरा जारे रहत हैं। अम्मा, का करे बुलाई? बुलाएन ऐसे रहा कि तहार सबके तबियत तो ठिकात ना है, ना आराम आवत है। हाँ अम्मा, तबियत तो खराब है। खराब है। आराम से वहाँ खटिया बैठ जाओ दोनों जने, और बंगाली डॉक्टर आवत है। वो का करे लिए? तोरा लोग के टिकिया से ना ठिकाइबो, सुई कोचावे के पड़ी तोरा सबके, और दुइ दुइ बोतल ग्लूकोज चढ़वाई दी कि पहलवान होइ जाओ तब धान बैठाओ। ग्लूकोज? हाँ। केकरे अम्मा? तोहरे सबके और हमरे। ग्लूकोज चढ़वाइबू? दुइ दुइ बोतल ग्लूकोज चढ़वाई दी, सुई कोचाई दी, तब तोहरे ठिकाई जाओ, पहलवान होइ जाओ, तब धान बैठाओ। नाही अम्मा, डॉक्टर न बुलाओ, ऐसे कहि दो ले आवे दवैया हुआँ से। वैसे आरामे ना आवत तो हम का करी बताओ, हम परेशान होइ गए तोहर सबके बीमारी देख देख के। तब खाली। आवत ही मने डॉक्टर घरा? डॉक्टर में 5 मिनट में पहुँचे वाले हैं, खटिया बैठ जाओ सब। हे अम्मा, एक बात बताई? का बात बताइबो? डॉक्टर के ना बुलाओ अम्मा, कुछु नाहीं भय बाटे। धान बैठावे के है? हाँ, धान बैठावे के है। तोरे लोग बीमार है ना, तब का करी, मजबूरी में बुलावे पड़ा डॉक्टर के है। ए अम्मा, सुनो बताई। हमरे बीमार उमार ना है, उतना नौटंकी किहे रहे। खाली हमें जारे रही तोरे सब, है ना, हम जानत है तोहर सबके नौटंकी बताई दियत रही, कचाई गए रही काम करत करत। खेत अबहिं ले परा है, इतना नौटंकी की तोरे अब तक खेत बैठ जात है। अच्छा ठीक है, जाओ डॉक्टर के लगाई फोन, मना कइ दियो ना। ठीक है, तब धान बैठ जाए कि नहीं? बैठ जाए अम्मा, बैठ जाए, टेंशन न लियो तू। तब यही लगवे से चलो खेते में पहुँच जाओ सब है। अब डॉक्टर फाक्टर के ना बुलाओ, कुछ नहीं है बाटा, हाथ जोड़ी थे, हमन ना बुलाओ ना, सुई से बड़ा डर लागत है। अब नखरा करबो? नहीं, नहीं करब। तू करबो नखरा? नहीं करब अम्मा, कहो तो गोड़वा पकड़ ले। तो गोड़ पकड़ो। लियो पकड़। तू गोड़ पकड़ो, का गलती ना होई? हाँ, ना होई अम्मा गलती, अब ना होई। हाँ, ठीक है, चलो खेते में पहुँच जाओ सब है। हाँ, ठीक है, चलो।